आराम भा कुछ? ना है। अच्छा, तो आज के बाद ना, आज ग्राहक संख्या कम होई, बतावा। हड्डी वैसे हम बैठावा ना करी, लेकिन और तोड़ देवा करी, तब आवा करी। इनका हड्डी बैठावे हुआ है बाबा, हड्डी। अच्छा, हड्डी? हाँ। हड्डी बैठावे के है? हाँ। का भा, कैसे जवन है गिर गई? अरे यार, ऐसे गिर, थोड़ा गिर गई। अच्छा, पक्का उक्का भी नहीं गिर रही, फिसल गिर गई, पक्का। खा तू पक्का का? अच्छा, बोलती ना का? बोला थे। अच्छा, बोलत ना है तब कहा थे। चला ठीक है, हाँ, वो ले आवत है। हाँ, वो ले आवत है। अब हे हरिये। अरे भाई साहब। हाँ, बगल हो। पकड़े रहे ऐसे। हाँ, ऐ बिछाई दे। बस। हाँ। हड्डी बैठा गए ना, कहाँ पे ये ठेहुन लगा? हाँ, हाँ। अरे, बोलबू, ठेहुन लगा? हाँ। अच्छा। उलर जा, लेट जा। का? अरे, मतलब हड्डी तभी बैठाओ, भाई, समझाओ। हाँ, सीधा। हाँ। अरे, तो सीधा, सीधा लेटा हुआ तब की। हाँ, अब ठीक है। का भैया था, एक हाथ ढक दे सब। हाँ, चला, पैर में कौन टूटा बा? अच्छा, ये में टूटा बा? अच्छा। देखा तई भैया, हथवा में कौन टूटा? कहाँ हुआ रे? हाँ? अरे देखो, यहीं से देखो। अच्छा, अच्छा, हम नहीं, हम कहे ये भी देखा तू, ये। आप ना ही समझत हैं। हाँ। हम ही कहत रहे, हाँ। जैसे हड्डिया कनेक्शन में हथवा में रहा था, हाँ। तबे हम कहे देख लेई। नहीं, तो देख ले, देख, हम तो पहले है। ठीक है। हाँ। हमें यहाँ ये है, ये है, ये है। अरे तो यार, गोड़वा फैलावे देबे। तो यार, ला, का? हाँ, फैलावे। हाँ, फैलावा। हाँ। हाँ, ये टूटा ना? हाँ। अच्छा, अच्छा। तो क्या करें, आप थोड़ा उधर बैठ जाए मोड़ के लगे। अब देखा तही हड्डी टूटा बा। कहाँ में? उधर नहीं ना। अरे यार, तू तो हम कहा भाई छोटी छोटी बात पे, अरे तू छुआ ही नहीं देवे, कैसे हड्डियाँ बैठाऊ? आज देखा छुआ ना, ये छुआ था, यहाँ। टूटा हुआ छुआ नहीं रहा है। यहाँ भाई। हाँ, बोला। जानते हैं नाड़ी, हाँ। नाड़ी से जवन है संपर्क रहत ठेहुने तक। अच्छा। अब नाड़ी से जब उकरत तबे तब, अब तू तो यार भड़कत है, कैसे होए? क्या ठेल है? हाँ। हाँ। No, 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 no. आज तो मूड खराब है, बताई। ये क्या, क्या, क्या? हाँ? अब हाँ, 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 हाँ। ठीक, ठीक, ठीक। ये बताओ क्या? हाँ, हे, सीधा। हाँ, हाँ, सीधा। हाँ, ठीक है, सीधा। हाँ, हाँ, बताइए। हड्डी बैठावे वाले में कितना, समझ ले कि बहुत ज्यादा मेहनत पड़ा था। आप ओकर न समझे तो ई। हाँ, बैठा ली। हाँ, अरे बहुत दूर दूर से आवत हन, लगे एक दिन सुन के आई होबे ना। हाँ, तब तो जा यही। लेकिन लेडीज अब तो उल्टा कपड़ा पहने है। उल्टा के राज ना समझबा। हाँ। दुनिया उल्टी है, का करबा दुनिया को उल्टा पहने, बतावत है। हाँ? अच्छा, हाँ, बतावत है। अब लेडीज पहली बार आई ना, बाकी सब जेंट्स ही आवत रहे, जेकर आवत रहे, यार भाटू, तो कब सदिया भई है? अरे सदी भई है, बात 2 महीने भई। 2 महीने? हाँ। अच्छा, पक्का ज्यादा मिल गया। हाँ। चला ठीक है। अबे, हट। अरे, अरे, अरे। इन्हें, अरे, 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 अरे। अच्छा, ये मतलब कहे ना नरिया के लगा से इसे सीधा मतलब टूटे। मैं एक काम करा, तकलीफ तो नहीं होत बा? का तकलीफ होए? कब्बे तू बकवासे करता है। ई का तू ये। तू बैठा, बैठा, अच्छा, बैठा, हाँ, बैठा, बैठा, बैठा। बकवासे करता है। अच्छा, ले, ले, ले। बड़ी चरफर रही। और का? बहुत ज्यादा चरफर रही। हाँ। अच्छा, इतना चरफर न रहे चाहिए। चला। चला। यहाँ टूटब ना? हाँ। अच्छा। ए, देखत है ये। नहीं। ओए, ओए, ओए। अब समझ ले, एकदम समझ ले। कहाँ समझ रहा? वो पीछे नहीं था। यार भैया, तू तो बात बात तू करा था। कहाँ पे ये हर बात। हड्डी बैठाई है, का बैठाई है? हड्डी है, बैठाई है, साला ऊपर से रहता है। तो औरत कब छुए नहीं देवत, कैसे हड्डी बैठाओ? हाँ, तो ऊपर से छुए नहीं देवा। ठीक है। हाथवा सीधा करा देखी। हाथ और हाथ में कुछ ना बाबा। हाथ में कुछ ना है। खाली गोड़ बाबा, तो गोड़ दे। गोड़वा से कनेक्शन हथवा ल बा। देखा, हियाँ से कनेक्शन यहाँ ल बा, यहाँ के कनेक्शन यहाँ ल बा, आ प्लस यहाँ के कनेक्शन यहाँ ल बा। अरे मतलब बताओ तो कनेक्शन कहाँ कहाँ बा? तो यहाँ के नाते अब थोड़ा आराम बा कुछ? ना है। अच्छा, तो, ओए, आराम से। ये तो हाथ, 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 हाथ। अब अरे तू कहा था, एक कनेक्शन ये दे, एक कनेक्शन ये, ये ना, हाथ, हाथ, हाथ। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। तो अब चलते हैं, ठीक भाई, अब यहाँ से, यहाँ से, यहाँ से बैठे, ना? मैं क्या, ये छू रहा हूँ। ऐसे क्या? बड़े बड़े लोग हमरे लगे आवत हन, जानते हैं, हमार पैर छुए सन, कहा थन, जवना हड्डी बैठाई दे, बैठाई दे, 1 मिनट में शांत होके चला जात हन। तो हर एक मेहरारू का 2 महीने शादी भई, अच्छा, छुए नहीं देवे, कैसे? चला। और का? अरे यार, ये हथवा लगावे देबे तबे तब। तू कहाँ से आया, कैसे आया बे? क्या समझ नहीं आ रहा है? क्या बताइए, का सरवा के हम तो जौने उथम बताई दीन है कि चला ठीक है। रुका। अरे यार, तू देखा जी, छुआ जा। गोड़ मोड़ा रख के दे। रुका। सारे। ठीक भा? कुछ सही भा? आय। अरे रुका, सीधे कर रहा। सही भा? हाँ। कुछ आराम बा? हाँ। आराम तो बटवाई करे। कहा था? आराम तो बटवाई करे। कहाँ घर है तार भैया? बहुत दूर भागा था। अरे तब? अरे हाँ, प्रतापगढ़ है। अच्छा। हाँ। उठा, आराम होइ गयो है ना, उठा, उठा, उठा। जानता हूँ, नंबर वंबर लइ ले। वैसे हम ले गए ना। तो हमने नंबर, हमने ले, ले, हम। अरे नैहरे जन के कैसे होए? हम ले गए ना। बताई दू ना, बड़ी सुंदर है तब कहा तही बताई दू ना। हाँ? हाँ। हाँ, हथो, हथो एकदम ठीक बा। अब ठीक बा तो ना? हाँ, ठीक बा। छोड़ा हाथ। क्या दे रहा है? क्या दे रहा है? क्या दे रहा है? छिनरा है। एकरे आप केहू के ना लिया जाओ। आवा, भाई आवा। आज के बाद केहू न लिया छिनरा बेहतर आदमी। भाग तू।